और तो का? होली ऐसे थोड़ी खेले, ऐसे होली खेले। कुल उर्दी हमार किराए गवा। ए नदी गाड़ू से ना हम दवाई मंगाए रहे, नदी गाड़ू दवाई लेके ना आई, इनके दवाई लेके आई, मिलाई के रख देइत, ई घुने पिसाई न। दतली कोसा खवासा रहे गोबर खाउन, आवे तो आज इनका हम ही पीस के पियाई दे, खाई ले। इनकर ऐसा ना समझ में आवत रहा, कितना दाई कहे है कि जा दवाई लेहे आवा। जब ताश खेले छुट्टी पइहीं तब तो जइहीं। आवा तोहें ताश खियाब और एका पीस के पिसुआ पियाई दे, खाई लिए ना दिगाड़ू। आवा तू, तू किराए के बा बाटे। एक्को नाई दाना बची साफ सुथरा कि एक्को दाना सही से बची होई। हाँ, आज इनका हम खिया दे बकायदे से, खाए लेही तो ना मुन्नी पूरी जइहीं। उनका ढाका पर्दा चला जाए गोबर खान होके। दीदी, अरे बिट्टी। पा लगी। खुश रहा, खुश रहा। और कैसे हो? अरे हम एकदम ठीक है, बैगी उतारा पहले। अच्छा दी बिट्टी, कहाँ से चलो? अरे कहाँ से चले? हाँ? अरे मेरी माई रे, थकी गए हम। हाँ, का भा? का भा, का लड़किया भा खेलाबू का? हाँ, दे दे बिट्टी। दे, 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 हमेशा मजाक करत रहत हो। हाँ। कहाँ बिट्टी? बड़े सबेरे और एको दिन बताओ तो ना फोन करके। अगर हम तुम्हें बताए देई, हाँ। तो सरप्राइज कैसे देई? अच्छा, सरप्राइज दू, हैं? घबराई गया ना, आई गया? हाँ, तो चक्कर सोचे, ई कहाँ से इंद्र के परी उतरी आई? नैहरे में कहूँ ना बोलू हमें इंद्र के परी, हमेशा झोंटा उखड़ाउल भरा है। अरे बिट्टी, अब बियाह शादी हो जात ना, ऐसे ही प्यार उमड़ गया आवत है बहिनी बहिनी के। हम के चली, अचानक में आए रहे ना, ही मछली सर पेपर देत रहे। अच्छा, यहाँ पेपर होता है का तहार? हाँ, रिजल्ट वहीं आए बा ना, हाँ। तो रोज आना जाना आना बड़ा दूर पड़ जाए। तो मम्मी का कही ने, "तुम बड़की दीदी के यहाँ चली जा।" इहे पगला, तू फोन लगा के बताए हो तो हम यहीं अनवाई लेती, यहाँ रहतू, यहीं से तहार जीजा छोड़ देते। अरे, जब बताए दे तो कैसे शौक होतू, जैसे मोबाइल के भाई लखू, "अरे बिट्टी तू।" हाँ। तब ये कहाँ देखे मिलते? हाँ, अब आई है 5-6 दिन, 10 दिन, जब तक पेपर हो तब तक रहा, ओकरे बाद जब पेपर वेपर खत्म हो जाए तब तक जा। अब होली हाँ, नजदीक बिट्टी, कामो न रहे तो है, पढ़ू लिखू और हम कुल काम कई डालब। हाँ। तू सिर्फ पढ़ा करू और जावा करू पेपर दे, जौन अच्छा नंबर लावा ना बिट्टी। और का ने? हाँ। ए दाएं नाम रोशन करब की। हाँ, अपने जौनपुर जिला का नाम रोशन, सबसे टॉपर बिट्टी बनू तो है ना। का? ई का करत हऊ तू? ए नदी गाड़ू कहे रहे रच के जाए दवाई ले आए, उर्दी मिलाई के रख दे। ये नदी गाड़ू ताश खेले छुट्टी पावे तब तो कुल किराए गयो बा। आज ये पीस के ना चलती इनका ढस दत निकोसा बने खियाई देब, खाई ही गोबर खानू आवई। कब बने खिए देबू? दत निकोसा जवन होत खिसनी पूरी, जेकर खातिर भकोसा। हमें तो नहीं कबो बने खियो भकोसा। अरे बिट्टी चला तोहे हम नगद का भेज रख देबे, कल तोहे बने खिए देब, आज इनका नदी गाड़ू खियाई देते बने के। जैसे जीजा के अंदर पचासन छेद बा, ऐसे उर्दियो के अंदर पचासन छेद होई गयो। हाँ, देखत तहु, कुल खराब होई गयो। चलो, कुल ठीक बा, पानी वानी पिया, बहुत हाँ, पियास बिट्टी, लागल। चला। हाँ, चला। बैगी ले चली। हे के धाई दे। हाँ, धाई देत ही ना, अभी भेव बोका। और कहाँ हैं जीजा? अरे जीजा उधर गया, गवा हन बगिया कोरिया रच के घूमे टहरे। तई चली, उन्हों से तई सरप्राइज दे दी। हाँ, चला पानी वानी पी तब ना। का बताई, फगुओ नजदीक आइ गयो अब। कौनो कायदे के दुल्हनियो नाहीं हन, कहूँ जाई होली खेले, और जहाँ जा किचकिच किचकिच करे रहत हिन, कौनो भावइ नाहीं देतिन। भाव का देन। चला बिट्टी, पानी उमर होई गई या बे। बाबू बैठे हैं, बस के गोड़ ओड़ धइले। पा लगी बाबू। निके रहा बिटिया, और? चिन्हत नाहीं है का? अरे, अँखिए से कम फरियात है। चश्मो है से कैले। अब देखाता? हाँ, बड़ा दिन बाद। का करी बाबू, याद आई हमके, चली बाबू आऊ के देखी आई, चली आए, का पता कब निकल ले। एक ना तो हमके चला, एक तो सीजन ही वैसन चलत बा। और ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है। कहाँ मजे के दिन बाद एहर चली आऊ, कौनो काम रहा का कि वैसे घूमे टहरे? नाही बाबू, दरअसल ना मछली शहर में हमार पेपर होत रहा। तो रोज घरे आना जाना बड़ी दिक्कत हो जाए। दूर रहा, आई गयो सही भो। हाँ, तब हम कहे कि मम्मी कहिन, "का रोज आना जाना लगा रहे तो बड़की बहिनी के यहाँ चली जा।" हम कहे, "इहो बात सही है, है कि नहीं दीदी?" तो हमहू चली आए। तोहार अम्मी कैसे हैं? एकदम बढ़िया है। बढ़िया है। हाँ, कहत रहे, "पूछ ले बुढ़ऊ ठीक ठाक है?" हम कहे कि ठीक है। हाँ। नमस्ते बोली नोहर से। अच्छा, अच्छा। और नहीं, फोनो फान नहीं करती न, का बताई, बतिया के मन कहत का करी। अच्छा, माई से हमरे? हाँ, हाँ, रिश्तेदारी जुड़ी बा त बात व्यवहार होइन चाही थोड़ा बहुत। सही बात, सही बात। पानी ओनी पियू, कैसे लूकन टहरत चली आऊ? नाही, अबहिं त उतै यही, जात ही पानी पिए। जा, जा पानी पिए, जा। चला, ठीक है, खाना वाना खाया? हाँ, खाना खाए, एक जने ससुर गा हैं टहरे, दिन भर ससुर लुकलुकाते रहत हैं, पता नहीं कहाँ। अच्छा, जीजा ना? हाँ, और का। चला बेटी, पानी पी। अच्छा, ठीक है बाबू, हाँ, हाँ, जा, जा। आओ। संभार के जाओ। ठीक है बाबू। गोदी फोदी यहीं बा। दीदी हो। हाँ। पानी वानी तो पी ले, इतने दूर से आए हैं जना, दिमागवा एकदम बाइचंची बा घामवा के वजह से। अरे पेपरवा दे, बहुत हार्ड हार्ड रहा होए ना, और दिमाग और चक्करी आए दे होए बिट्टी। तब का ना, जो भी आए जात रही होत, कहाँ चला जाए? जा अच्छा घूम आवा, रच के घूम उम लेबू त माइंड फ्रेश होइ जाए तोहार। इहाँ त केहू जनबे नहीं करी। ना जनतू ना, अब अग्गे त बौरा बा, हम जा देखा कहीं पेड़ बौरा बा, जा ओइसे देख ला, ओइसे घूम टहल लो। ऐसन बोला तो जना फर गयो, अब जाए। अरे फरा ना, बौरा बाटे, रहबू कुछ दिन में, जब बड़ा बड़ा हो जाए तब खाओ, तब जाओ अपने घर। चलो ठीक बा, हम जाते बगीचा कोरे से रच के टहर के आवत है। जा बिट्टी। तब तक तू कुछ बनाए रहा नाश्ता वास्ता। हाँ, जा, हम कुछ आलू कचालू बनावत ही, जल्दी रच के आऊ। भैया हो। का भैया? यहाँ साल यार होलिये केकरे साथे खेला जाए? अरे यार, ई तो बहुत भारी समस्या बाटे यार सुजीत भाई। लेकिन कहो, पतरकी भौजइया तो बा न? अरे भैया, कहाँ अब बा? उ चली गई बम्बई। ओकर आदमियों न लिया के चला गवा वहाँ सलिया यार न, जम के खेला गवा न, और खूब अंड बंड खूब रंग लगावा गवा। उ सरवा शंकाई गवा, यहाँ साल ई काहे कि हम होली के छोड़बे नहीं करब आपन मेहरारू, और लिया के चला गवा बम्बई। अरे अरे, कहो अंतई कतौ डाल दे रहा का? हे भैया, देखा मूड़ पानी बना रहा, रहे नशे में, डाले सही जगह, लेकिन साला अंतई जब चला गया, हमार कौन गलती बा? अरे बाप रे बाप, तोहे लहाई के डाले चाहत रहा, जानत है, एक ही भौजाइन रही, उहो हमरे से एक संगे खेलत रही, अब उहो तू पता नहीं हर ओहर डाल दहु, भाग गई। हम कहे भैया होली के छूट रहा, चाहे जहाँ डाल दे। अरे यार सुजीत भैया, ऐसे ना चाहे जहाँ डाल दे, कोनो चीज के नियम कायदा होत भैया। चीन्हम के है? सढ़ुआइन। अरे जीजा, हम त कही तू त चीन्हिन न पउबे। अरे पगली, हम तोहे न चीन्ह पाऊ। आओ ठीक है। आओ ठीक है, कैसन बगियवा में चली आऊ? कैसन बगिया में चली आई, ई पूछा कैसे घरे चली आए? घरे से अकेले आऊ का? और का न, तोरे जैसे जीजा रहे का मतलब? अरे तो फोन कइ दे चाहत रहा ना, आज तोहे लियाई लेत हम। कहाँ से फोन कइ देत? हमरे मोबाइल में 3 महीने से रिचार्ज खतम बाटे है। ए भैया, 9 महीने वाला रिचार्ज कइ देते ना राजू। अरे पगलू, रिचार्ज करे कइ देत 9 महीना वाला, लेकिन घरवा जौन बना एक ही बवाल पैदा कइ दे। कुछ ना, तब पानी वानी पीऊ कि ना? हाँ, अब तू तो पूछबे नहीं किया, हम तो डायरेक्ट गए घरे। ए भैया, रच के हमरो परिचय कराई देते हैं। अरे हमार सढ़ुआइन है। तो जानत ही जब जीजे कहे से। ए भैया, एक जुगाड़ बड़ा बढ़िया हो यार। का? अरे होली में जवन हम सबे सोचत रही कि केकरे साथे खेला जाए ना, हाँ, हाँ। अब इनका रोक ले, नहीं साथे जम के होली यहाँ साल खेला जाए भैया। है ससुर नातिन है ते, हमार सढ़ुआइन है, तू कैसे खेलबे? ए भैया, तोहार सढ़ुआइन समझे, हमारा तो सढ़ुआइन भई ने। हे जीजा, हम आए तोहसे बात करे बिना, तू तो अपने ही कलुआ दोस्ते से लगा ना, ना, ठीक है। तो सुजीत भैया चला जाना, तू घरे चला, हम काल तोहसे मिली थे। यही होई दोस्ती भैया? अरे नाही यार, दोस्ती हम कभो निभाए, कहिया ना निभाए, बतावे। अरे चुप रहा, सढ़ुआइन पौती मान बदल गया भाई। अरे हमरे संगी है नहीं। नमस्ते भैया। नमस्ते सढ़ुआइन। और? भैया तुम्हें बोलत, दीदी बोल दे हमें, सढ़ुआइन काहे बोलत है? अरे का करे तै बोले है रे? चला हम आवत है भैया, चला तो हम काल मिलब तुमसे, चला आप। लेकिन भैया कई दिन रही हैं? अरे नहीं, हम बताओ तो है ना। होलियल रही ना। एक हफ्ता, एक हफ्ता। बोलब जरूरी तो के? नंबरवा दे दे तू ना, बात वोत करत रही बीच में। केकर नंबर? चोर सारे हमार नंबर पे हमरे लगे फोन के है ना। यह यार जमाना भैया, मान गए तू, खाली मुँहे से ऊपर से बतियात रहा, सढ़ुआइन पौते मान ऐसन बोले लागा कि असलियत आई गई तो। अरे यार कुछ ना, चला हम आऊ, चला हम काल मिलब तुमसे, जा तू जा। भैया, जान गए तो। जा, जा। अब उनसे का भा? कहाँ का भा का? उनसे तोहे नमस्ते करे का जरूरत रहा? संगे बैठे रहन, तोहे हाय हेलो करे, उन्हें नमस्ते न करब तो उन्हें बुरा न लागे, तोहर खास दोस्त हैं ना। अरे खास दोस्त का ऐसा जोर सारे जिंदगी में कभो न मिले। पानी वानी पियो कि नहीं? पिए। और कुछ पीबू? और का पियउबा? हाँ? अरे जवन तू कह दे वही पियाई दे। नाही, रहै दे। आने ते आइन अउबा ना, और कभो घरे मिले अउबा ना, जब चली आब तो यहाँ दुनिया भर के तोहर लगे साथ टपकाई। दे पगली, गन्ना चुसबू? नाही, हम गन्ना उन्ना ना चूसी, दांत सही नाही बा। अरे चूस ला, बड़ा मस्त रस बा पगली। तू अपने दीदी के चुसावा, ठीक है? हमें देखा, ये उल्टा सीधा बोले लगा तो पियरा में लइ जाए के मन करत तो है, समझ ले। उल्टा सीधा हमेशा जिन बोला करे। जीजा देखा, इही के नाते हम दीदी के यहाँ तोहरे यहाँ आइत नहीं, ठीक है? हमें पता है जब तू मौका मिले तो है कहूँ न कहूँ हींच लइ जात है। चला कुल तो ठीक बाटे, लेकिन एक बात ध्यान दे। का? ऐसा ही अकेले बाग बगीचा मत निकला कर। अब वहाँ कुछ ऊंच नीच होइ जाए तो हम का जवाब देब ससुरारी में अपने? का ऊंच नीच होइ जाए? अरे हम नाहीं जानत हई यहाँ गाँव के धिंगरा कैसन हन। घरे चुप मार के चला, अब हम आवत हई घरे, तब कुछ जुगाड़ पानी होई। केथा का? अब घरे चलब, यहाँ बाग बगीचा में ऐसे कुल नाहीं होइ सकत न। तू जा घरे, जा घरे, हम आवत हई। लफंगन से ज्यादा तोहार डर रहत है, तब दीदी हमेशा तोहसे बचौते रहत हिन। अब जीजा हऊ, अब जीजा सढ़ुआइन के डर तो पैदा रहबे करत भैया, इतिहास गवाह बाटे। अब चला तू घरे चल, हम आवत हई। चला ठीक है, जल्दी आया ना। हाँ, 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 चला, चला तू जा। और सुना, हाँ। मार्केट जाए, गोलगप्पा ले आया। गोलगप्पा खाबू? त गन्नवा लेता आउ, चूस लिहू। हट, हमेशा मजाक जिन किया कर, आवा जल्दी से हम चलते हैं। अच्छा ठीक बा, ठीक बा, ठीक। चला भैया, कम से कम होली में सढ़ुआइन आई गई। अब का जरूरत बा सरवा एहर ओहर टपकई के? अब खुद जब सढ़ुआइन आए हैं, जस चाहे तस रंगे। जय हो फगुआ देव। का बताई, एक्के जने त हमार जिगरी दोस्त रहेन, सढ़ुआइन पौते मान बदल गए। बड़ा खराब जमाना बा जी यार। फोन की करता? ये लागत सारे कौनो काम ही पड़ा बाटे। उठाई के रहाई दी। हेलो। अरे सुजीत भैया, कहाँ है? ऐसे ना है भैया ना, इंजन चलाए रहे, उहे पाइप फैलावत ही। और बताओ का हाल बा? अरे ठीक बा पगलू, तू रिसियाई चला गया का? नाहीं भैया, रिसियाई का कइ लेब यार। अरे अउबा। का करई भाई? ए पगलू, हमरे रहत में बतावा, तोहार हम कैसे होली अनसूना रहइ देब? तो का करी? अरे आवा, होलिया न खेलबा? केकरे संगे खेलब भाई हम होली? ए पगलू, हमार सढ़ुआइनिया कौने दिन काम में आए? सही में भैया? और का पगलू, हमार तोहार दोस्ती टूट जाए एक ही सढ़ुआइन के चक्कर में। अरे यार भैया, मान गए यार, तू जिगरी दोस्त है। जल्दी आवा, जल्दी आवा। बस, बस भैया। ए, तेरी कहीं की। झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा कनबलिया वही नगीनी। ए दीदी। का बिट्टी? कहाँ तू हमेशा बल्टी लेके सजी रहत है यार? अरे जात रहे पानी लेके आवे, जात रहे सलोनी बनवाए, अलुई काट के रखे ही, वो धोवे के बाटे। जब तक हम हई बाहरे काम हम करब। अरे बिट्टी तोहरी के नाई केहू नाई ना। और एक चीज समझाए देत ही बिट्टी। का? बढ़िया समझ लू। यही गाँव के जितना लड़के हैं कुल छिनरा हैं, उनसे सबसे बच के रहू। और एक बात और, का? तोहर जीजा जवन है, बहुत पावत हैं सढ़ुआइन के चपकाई भी देना, उनसे तो एकदम दूरी रखे रहू, एका जान लू। हे दीदी, हाँ। एक है हमरे नोखे के जीजा हन, अगर चपकिन जाब तो का काम होइ जाब का? अरे चपक के ऐसे चली जाबू चपक में। अच्छा बतावा, दुनिया के हमरो सहेलिन अपने जीजा के पाई जइहीं ना, कहा था हच देनी चढ़ लेथिन ऊपर। और हमार जीजा इतना नीक कहन के बक्से तई बतावा रच के। इतना जिन उड़े लागा आसमान में जितना उड़त हू जानू। अच्छा, चला। कुल कल कुल उल्टा नीच होइ जाए ना, तब बाबू हरे माई के काऊ अपने मुँह देखाउबे। तोहे अपने बहिनी भरोसा नाई बे? नाही भरोसा नाही ना, आजकल हमर मनसेधू के ऊपर नाही भरोसा, तो बहिन हो तू। अच्छा जा भर के लेके आवा, महू चली रचका आलू उलू धोली, जा। हाँ, जा। जा। ए ना, अपने बहिनी भरोसा नाई बे। बताओ, अपने मनसेधू भरोसा नाई करता हिन। पर कुछ भी कह, हमार जीजा हन एकदम गच्च माल हन यार, सही बताई। हमरे सहेलियन अपने जीजा के जौन जौन तारीफ करत हिन कि पूछा मत, हमहू सोचत रहे काश हमरो जीजा होइ जातन, पर का बताए जीजा तहन पर बहिनिये डाइन भई बा, जीजा के लगे जिन जाओ। ले आई इनके धई दी भर के पानी। जोगी जी धीरे धीरे नदी के तीरे तीरे। ए बप्पा रे बप्पा, नलिया कैसे जीजा के न्याय डगमग डगमग करता, जैसे जीजा के पलिंजर। अरे जीजा तू चला। अरे जीजा छोड़ा। अरे, यहाँ कदा भी न लेके आया, अपन दीदी देखी बोल हुई छे। अरे दीदी ना देख ले ही, तुमसे हम जान ला, हैप्पी होली एडवांस। हैप्पी होली जीजा। ए पगली, हमें ना लगाउबू? लगाऊ काहे ना? हैप्पी होली। हैप्पी होली, हैप्पी होली। ये जान ला, तुमसे खेला बिना ना जियरा हमार एकदम गदगद रहा। अब तुमसे होली खेल रहे, ये जान ला ना, हमार 100 साल उमर बढ़ गवा। हाँ। और तो का होली ऐसे थोड़ी खेल जाता, ऐसे होली खेल जाता। होलिया तब ते और रंगीन से खेल जात है, रचके हम कहे धीरे धीरे लेब त और आनंद आए न। दीदी वहाँ देखी तो बड़का आनंद मिले लागी। अरे, यही के मारी तोहे कनौती में लियाई का है, यहाँ दीदी का, दीदी क्यों नहीं आई पाए? सही में? और का न? तब तो ठीक बा रंगा। अरे, मुड़वा में डालत है। अरे, हमार बस चलत, हम और कतौ डाल दे, ई तो मुड़वा ही है। जीजा हो। हाँ। ये के नाते ना, हमें अच्छा नहीं लागत यहाँ आवे में, होली से पहले तू खेले खाले लागत। अरे भैया, खेले आया न खेले भी ने। आइए। ये भी किधर ने बुला लिया है? आई पगली डाल के उठा डाला ही आई बा। का डाले आई हम? अरे, अरे रंगवा डाला बहुत का। हम खाली अपने जीजा के संगे खेली थे, ना हम और केहू संगे नहीं खेली। अरे तो पगली हमार जिगरी दोस्त हवे, रचके मैनेज करू। अरे तो का तोहार जिगरी दोस्त हैं तो कुछ भी उठा के दे दियो नहीं? अरे तो और कुछ ना कहा था, बस रचके डलवाल, बस डाल दो, डाल दो। अरे रचके लगाया खाली गाले पे। हाँ। सड़ुआइन डाल दे। का डाल दे? अरे अरे कलरवा कहा था हमेशा वही। हमेशा गलती समझे तू। नहीं, नहीं, ऐसे बोलते ही है, लगा दे, अच्छा। हमार बिट्टी पानी ले गई रही, अबे तक आई ना। का जनी काव करैला, कब से गई यही नलका पे। अबे जाई देख ले रचके ता। हैप्पी होली सड़ुआइन। बस अरे ये रच्छे के लगाओ, रच्छे के लगाओ, हमें लगाओ जी। भैया। हाँ। और को तुम डाल दे। पगला डाल दे रही, हम तो दोस्त है पगला। ए, आज ये एकर मतलब थोड़ी है, दोनों जने डाली डाली करे है। अरे, अरे, पगला, पकड़ ले भाई, पकड़ता हुआ कहती सब तक हम पकड़ता ही नहीं। जीजा नहीं। पकड़ा, पकड़ा, जीजा पकड़ा, होली, अरे, पकड़ा, पकड़ा, ये भाई, हम तुरंत ही जीजा। जीजा ने फीजा का पकड़ा था। जीजा यार। बाल्टी त यहाँ रखे हैं और माई ये गइन त कहाँ गइन हैं? के बोलत बाटे चोरी चोरी? जीजा मत। अच्छा, ये हैजा काटू लिया के आई हैं, चपकाए हैं ना। आज इनका ना हम धुनब बढ़िया से गोबर खानू के। अब आते ही हैजा काटू। अरे, हे नदी गोरुआ। मोबाइल पाई गया, तू कुछ नहीं कहत है, हमसे खेले तो है, तो करबे तू, तोहका कम नहीं लागत बाटे। आए हो पानी भरे तो है, नहीं समझ में आवत है। आवे, आवे तो तू एकदम बौराई गया है। हाँ? और तोहका नहीं समझ में आई बाटे। अबे 20 दिन होले बाटे, बे समझ में नहीं आवत तो है। चला तो हम घरे तहार धुलइए करे। सुना पहले। हाँ, बतावा। हमार गलती ना है, ये हटा। जी, हम नले पानी भरत रहे, जीजा हमें उठा लिया इन्हीं कोने में। हाँ, चली लिया उला पे से बैठ के कोने में। मजा आवत रहा जीजा पकड़ के। हाँ, तो ऐसे ही चला बताई था, इनका हजे बात तीन जाला। ओने कहाँ ना निकालू, बहुत होली खेलवा। आज होली हम खेलवाए दे बढ़िया से। हमार बात सुनो। चला पहले तू। हमार बात ये सुन। हाँ, सुना, बोला। होली है। हाँ। अच्छा, जीजा के संगे ना खेलब, दूसरे के संगे खेली? अच्छा, हम ना रहे खेलबी त बहिन बहिन होई खेल लेबे, ना सही रहे। जीजे के बड़ी चपकी रहत हो। मजा आवत रहा। हाँ, तो चला मजे तोहका ना, अबे बाबू के लगे फोन लगाई के बताई थे, मजा लेवाई तो। नहीं दीदी। अपनो तो अपनो ना दिख गया, दूसरे को लंगाड़ा लेके जुट गया है होली खेले भी, बड़ी गाल रगड़वासी भई हो। पर दीदी एक बात कही। हाँ। उनका दोस्तवा लगावत रहा और मजा आवत रहा। अच्छा, चला मजा आवत है, चला बताई, चला, चला।